छोटकऊ, चला हमार गेहूं कटाए दे। ए भौजी, सुन ला पहले। हाँ। अगर गेहूं कटाई, नंबर दे दो। नंबरो का, जौन कहबा तवन देबे। आपन ना काटी कबाऊ, खेत ना गए। हाँ, तो तहरी राज देखा तो कोई टेंट में है। तब जौन कहबा तवन देबू। हाँ, जौन कहबा तवन देबे, चला। भैया ना, तब समझबू। हाँ, हाँ। हाँ। ये काटी? हाँ, ये चला काटा। ए, ठीक। ए भौजी, काटत है, लेकिन समझे रहू। हाँ, समझे हो, ठीक है। अरे भौजी, हम तोहरे घरा जाते रहे, जाना तो मिल गयो। कहाँ जात रहे हमरे घरा भैया? अरे हम कहत है ने, तोहरे पति कहाँ है? हमरे पति जनबे करत, दिन भर बहलौं नाई घूमत हन के, कहत हन के प्रचार में गहन, कहत हन हम मंत्री बनब। ए, सुना, सुना। हाँ। अब आई के हम आवत है, देखत है ने, वही अपने बगली वाले भौजइये के सथवा, हाँ। ओके गेहूं कटावत है। सही में? हाँ। अच्छा, चला देख। तोहका ना विश्वास हो जाए, अपन देख ला, हम भैया बताए दिए तो ही बस। हाँ। हाँ, बाबूजी हो। लेकिन तोहार गेहूं काटे में बड़ी मजा आवत हमें। और कुरकुरे बहुत है ना। हाँ। कहो बाबूजी, आज हम निकला तो साथे गेहूं काटे में मजा आ जाता ना। हाँ। ये जिला पंचायती लड़त है तू मामा, ये जिला पंचायती लड़त है। और? तू हो जा लंडा दोपहरी में है, वो हेल्प करावे आई है। खुद अपने में सही ना संपर्क। बतावा। उनका गलती ना, हाँ? है इधर तू ये जिला अरे, जिला पंचायती लड़ता है। अरे, भाई। जिला पंचायती है इधर लड़त है तू। ना, हम ना काटा। हाँ? हम ना काटा। दिन भर।